दोस्तों, हमारे सूरज संगम चैनल पर आप सभी का स्वागत है। और आज हम लोग कोई वीडियो, कॉमेडी वीडियो नहीं शूट कर रहे हैं, इसलिए कि हमारे घर पर कीर्तन है और जानते हैं कि कीर्तन है, उसमें बहुत ज़्यादा काम रहता है, इसलिए हम लोग वीडियो नहीं शूट कर पा रहे हैं। और 2 दिन के बाद आप लोग को कॉमेडी वीडियो और अच्छा से अच्छा देखने का मिलेगा, इसलिए आज हम लोग ब्लॉगिंग कर रहे हैं। और अभी हम लोग नहा धोकर जा रहे हैं दर्शन करने और आप सभी को दिखाएंगे, मतलब हमारे घर पे बैठे हैं भगवान जहाँ पर, और दिखाएंगे भी कौन कौन कीर्तन कर रहे हैं। हमारे दादाजी भी करते हैं कीर्तन। तो हेलो दोस्तों, मैं हूँ सूरज। तो दोस्तों, नहानू कि नाहीं? ना, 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 तू ऐसन बोलता है, पजरी में टूट जाए। नहान हो कि नाहीं? हाँ। भैया, ये नहान नाई है, देखा दर्शन करे जात है। ऐसे का बा? घरे में भगवान बैठे हैं, कीर्तन होता है, नहान धोई नाई है। नहान नाई हो? नहान ना रे। नहान हो भैया, काहे गरमात हो? देख, पजरी तोड़वावे के चक्कर में तू बताई दी है। तो भैया, आप सब वीडियो में बने रहें। चलत है, देखावत है, घरे में कीर्तन होता है, यही के नाते वीडियो कौनो बन ना पावत बा। तो भैया, आप सबके चलत है, देखावत है, घरे कीर्तन होता है। और कीर्तन देखा कैसे कहात है, अपने गांव देहात में कीर्तन कैसे कहात है ना, आप सब वीडियो में बना रही, तो आप सब देखी कि कीर्तन कैसे होता है। और घर के ही लोग कीर्तन करते हैं, ज्योति के हमारे चाचा हैं, दादाजी चाचा हैं, दादाजी हैं, सब लोग होता करने। एका हटाई ले तू न, मुड़वा में तोपे हऊ। सबके बताई दिए, तू नाहीं करता। हमहू करी थे भैया, हमहू गावत रहे रतिया भर, हमहू किहे है। तो भैया हमके सबेरवा बताई दी भैया, लोग किनी देख लें कि हाँ कीर्तन होता है। एक नाते वीडियो अच्छा से अच्छा ना आए पावत है। तो भैया बहुत ही अच्छा से अच्छा वीडियो अब आए, तो हम आप सबके अब वीडियो में बनाए रहा है। चलते ही दिखावत है कैसे कीर्तन हो रहा है घर पे, कितना अच्छा सजाया वजाया गया है, सब आप सब वीडियो में बने रहें, ठीक है। बहुत तेज ठंड लग रही है, मगर इसीलिए देखिए स्वेटर पहने हैं, मजा अभी सुबह सुबह नहा धो के एकदम हम लोग फ्रेश हो गए हैं, रेडी हो गए हैं। और ये ज्योति भी नहा लिया है, दो बार नहा लिया है, और लगता है कल नहाई नहीं थी इसीलिए दोबारा। तो भैया बना रहा है वीडियो में, चलते ही दिखावत है। हेलो दोस्तों, हम लोग जहाँ घर पे अपने बैठाया गया है, मतलब रामायण, हम लोग द्वार पे पहुँच गए हैं। देखिए, मैं दिखा रहा हूँ, कीर्तन हो रहा है। ये देखिए, कितना अच्छा सजाया गया है, ज्योति आगे आगे चल रही है, आप लोग देख सकते हैं। कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे राम हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे कृष्ण। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। दोस्तों, लौट आए हैं दर्शन करके हम, मगर बहुत तेज, मतलब, जानत हन, घर में कीर्तन होता है तो कितना भीड़ भाड़ है, और आवाज भी सही से ना सुनत रहा है। ब्लॉगिंग करे है तब, मगर आप सब देखत जब कहबा कैमरा बहुत हिलाए हैं, नी करे हैं, नू करे हैं, मगर जौन, मतलब, इतना भीड़ और इतना तेज गावत रहे इनकर दादाजी कि नहीं, हरे राम, हरे राम, हरे राम, हरे राम। तो भैया बहुत जोर सुनात रहा, एक नाते ब्लॉगिंग अच्छा से ना हो पावत रहा, मतलब स्पष्ट आवाज ना क्लियर सुनात रहे, एक नाते अच्छा से ब्लॉगिंग ना कर पाए। जौन की है, ये की है, देखत गया। अब मिलत है नेक्स्ट कॉमेडी वीडियो में। ज्योति बोल दे डायलॉग दोस्तों के। हम जात रहे, ना कहबे। हाँ, जाए, जाए। तो भैया मिलत है नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।